तोरे कुछ ना बा, तो हम काटब। काव कटबे साहेब? काटब इनके आज हम। साहेब, का लेकिन कटिहैं बताओ। अरे आज तोहार कटे बस इतना तो जान ले। साहेब, जिन काटे जोटे, हमरे मेहरारू लड़कियां हैं साहेब, हमरे एको जोटे कुछ भाई ना। जन्म प्रमाण पत्र है तो है? ना है साहेब, वो ना है। और मृत्यु प्रमाण पत्र? No, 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 no. अरे, इनका का भा? कहो, ए, मृत्यु प्रमाण पत्र मांग ले, लोग नहीं मांगी, क्या रंग का? वो मरे के बाद बनत है। साहेब। हाँ शर्मा जी। कहा तही झंडी में कुछ खर्चा बर्चा मिलत ना आया है। यही के मारा तो यार अब हियाँ आए बाटे, हियाँ कौनो एक आध ठीक भेटाई जइहें। तो हियाँ कहाँ मिले? अरे यार, हमका तोका अगर हाईवे खड़ा होब ना, तो दौड़ा के गोली मार दिए, सही सही। हाँ, नकली पुलिस वाले हैं ये। और हम तो गाँव में सकते रही। हाँ, सही। लूटे पाटे धंधा है ये आपन सबके। हाँ। है? तो गाड़ी ओड़ी से तो मतलब है नहीं, या रेड़ी हो, साइकिल हो, या और कुछ हो, तो वही चालान काटा जाए। अच्छा, ये बतावा, चालानो लोनो में जोन है, का का लागत है काटत की? अब साहेब, हमहू के ना पता है का का ले मांगा जात है। चला, अंदाजियो पेला, वैसे का करे का है? अरे, तू तो पहले गया, तोका कुछ मालूम है? अरे यार, एक जगह मार खाए बच गए रहे हम, एक मारा तो अब हियाँ लगावे लागे। No, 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 no. चला ठीक है, देखा हुआ कि रेड़ी वाला आवत है, और एकदम तैनात रहा, सुना? हमको बताई जाए। बोले लोन डराए जिन, टाइट हो एकदम। गोलियां, गोलियां ना बा। खड़ा रहा, गोली की जरूरत ना बा। चलो। ए। रोका, रोका, साहेब रोका था ना? रोक, रोक, रोक। हाँ, साहेब। कब साहेब? कहाँ जाता है? जात रहे बाबूगंज। बाबूगंज का करे? कूलर खराब रहन, उहे लावे जात रहे साहेब। हैं? कहो। हाँ साहेब। कितना दिन से रोड पे चलता है? 20 साल होइ गयो लगभग। हैं? हाँ। अच्छा। 20 साल से चलता है तो पता ना है ना? ता हेलमेट का होइए? हेलमेट साहेब, एमा कहाँ लगउबे हम? हेलमेटवा तोका लगावे खातिर, रेड़िया में हेलमेट ना लागे। अच्छा, हमका साहेब, रेड़ी चलात को रिक्शा है। कहा तही साहेब से फालतू बात ना करे, जौन कहता हूँ वो सुने ना, पेल दे। समझे? जितना पूछा उतना बतावा। अरे साहेब, जल्दी जल्दी में रहे हैं, बहुत लागत रही गर्मी। आरसी देखा। आरसी साहेब ना है ना। आरसी उरसी ना है ना? ना है। हाँ। रेड़ी चलावता है, लड़की का चलाता है तू? साहेब का बताई, बियाहे मिली रही रेड़ी आई। ओ, तोरे बियाह में रेड़ी मिली रही? कागज ना देना बे, के उ किस्त पे आए। अब तो चालान कटे फिर यार। काहे साहेब? ना तोरे पास आरसी है, ना तो तोरे पास हेलमेट है। अच्छा सुना। हाँ। आधार कार्ड दिखाओ। आधार कार्ड साहब जो टाइम आले यार, मेहरारू के निकलवा पैसा। अरे पिन कार्ड वो तो है। No, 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 no. भैया वो ना है। अब वो जोन दे दिया। देखा, देखा। ऑटोवा? ओट, ओट। अच्छा, पहचान पत्र। आटा और किसान नहीं कहा था, ओट देख कहा था। ये तो कहता ऑटोवा। तो का सुनाबो कम करत का है? नलीबा घुसेड़ देब कनवा में। अच्छा, नहीं, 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 ओ, मुर्स हो घुसरी है, मुर्स हम घुसेड़ दे। अच्छा, यहाँ साहब एक बात तो बताई। हाँ बा। गुटखा खाते, रफा दफा कर दे जाई। साहब से फालतू बात ना करा, ठीक बा? थोड़ा का। जोन ले आओ, उसे दे दे। दे दे साहब, एक ही रहन, भाड़ा रहन हुए, आवत आवत देखिए छोड़े लायक जोटे, लुकैया पूरे 5 रुपया दिए साहब, वो खरीदे रहे। हमका चिन्हत है? चिन्हत है। चिन्हत है ना? हाँ। एक ही जाओ, वो की निकाल ले। नहीं साहब, दावा बजी। कहो। हाँ साहब। हाई स्कूल की रिजल्ट उजल्ट है? नहीं साहब। तोरे पास कुछ ना है ना? शर्मा जी। हाँ। इनके काटा बाज हम। साहब, चकुयत ना बताया, लेकिन नहीं। साहब, अभी 6 महीना भा साहब, आप जो बियाह भए। हाँ। लड़किया बच्चा ना साहब, आप काटा उटा जिन साहब। काटे तो आप जरूर काटे। नहीं साहब, जा दे साहब, हमका छोड़ दे। छोड़ब तो ना, कटे तो है आज, बस इतना तू जान ले। साहब, बतौबे ना भाई, ना चकुये लइके आई। चालान काटे करता यार, तू का सोचा था? अच्छा, चालान तो पहले बतावे चाहिए हमका ना, हम तो जानते ना रहे। का सोच लिया तू यार, और कुछ काटक पाए इनका यार हम। अरे, काटे की बात कर रहा। जा तू रजिस्टर लेके आओ जल्दी, तनका हम चालान काटन, इनके पास कुछ ना है। ठीक है सर, लेके आओ। जल्दी लेके आओ। साहब, ले रजिस्टर वा। आइए। हाँ, ले। अबे तोरे पास मौका है, अगर कुछ 1000-2000 देत हुआ ना, छोड़ दी, चालान ना काटी। साहब, एको रुपया ना है ना। तब तो हम जरूर काट देब तोहार आज। कुछ लेवत दई दे, मान जाइए साहब। अबे ना, हम का दी साहब। अच्छा, आखिरी चीज बतावा। हाँ साहब। जन्म प्रमाण पत्र है तो है? ना है साहब, वो ना है। और मृत्यु प्रमाण पत्र? मृत्यु प्रमाण मस्त ना है साहब। अरे! इनका का भा? साहब, का हुआ है? कहो, ए, मृत्यु प्रमाण पत्र मांग लेन, ओका नहीं मांग के चाहत रहन का? वो मरे के बाद बनत है। हाँ, तो तुम अपनी पूरी के हाथ तो बने दीन जाए। पढ़े लिखे कम बाटे का? अरे यार, भागा नहीं है, बवाल होइ जाए। मोबाइल निकाल, मोबाइल निकाल, मोबाइल निकाल। अरे, एकर सांस एकदम जान ले, सीरियस है साहब। तोका एकर ना मांगे के रहन है। यार, हमका का पता, हमका ये मृत्यु प्रमाण पत्र पहिले लागत है। ले, कमाई ले। हेलो, हाँ भैया, ए, रेड़ी लेहे हैं भैया, एक जने, हाँ, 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 ई महुअरिया में बाटेन भैया, आवे, बेहोश हो गया, हमका लिया जाता हो। हाँ, जल्दी आओ भैया, ये चल भाग। चला भाग, चला, कमाए आ रहे हैं ना, फंसवा देबे हम आउक तो। का हो गुड्डू? हाँ। इनका देखा यार कि एन जोन है, लागत है मुकुरत है का? हाँ। जानते भैया, हाँ। हम आवत रहे, हम दू जना, दू ठे पुलिस खड़ा रहे ने, हमका जैसे हमका पूछे ना, हम भाग ले। भाग ले इनका छोड़ के, अबे जोन है, ले चला इनका, नहीं निकुर जाइए। हाँ, चलो। कोई ना। Oh, no, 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 no.